जब बियाह शादी कइ दिहिन, तब जिंदगी भर अपने घरे रखे रहिहैं? जौन मेर का उल्टा दोनों जने बोल के गए रहा ना, सारा बतिया बताए ना। अरे, अब उ दिमाग खराब रहा, नाई भेजत रही हूँ, तोहरो सब तो उल्टा बोली, तो हमहू उल्टा बोल दिया, तब ना तू कम ही हो ना हम कम हन, केहू ना केहू कम होए के परी ना। का भा ससुररिया गए रहा? कुछ दाल ना गली भैया। काव कहा थी? अरे अब का बताई दी काव कहा थी, वैसे तो डायरेक्ट जवाब देते, कहा थे अब हम ना भेज पाए, अलगे भेजब। ओहो, ऐसे अलगे भेज दे है? बहुत दिमाग खराब है हमार। कहाँ आलू है बताओ, यह छोट छोट है, एका सब खराब है, कहीं नहीं जाओ हुआँ खोद डारो। हाँ। का भा भैया, कुछ निकरा हो बाबूलाल? का निकरा, देखत बा हुआँ से हियाँ तक कुल ऐसे खोद डारेन है, याद है, इतना बड़ा बड़ा निकरत है, तो एका का झूठा परेशान किया भैया? अरे नाई जानत हो, अगर थोड़े थोड़े निकर जाई तो 2-4 किलो आलू होइ जाई, तो हम कहा कि दाना छौंक के चबाई लिया जाई। अरे अब यही में है, वह वाली हाल है कि का महान का उठो तो वह वाली हाल है। सुनो ई। हाँ। ससुररिया से तोहरे फोन वोन आवा? एक महीना बीत गवा है, मने ई बताओ, फोन उन्हें सबका करे के रहत तो अबलिक कइ दिहा होती। अरे अब गुस्सा में यहाँ बोल दिहन यार, लेकिन अब पछतावा होत है। शादी ब्याह में यहाँ खर्चा ज्यादा लागत है भाई। अब मान लो तहार अलग हम ब्याहो करी, तो फिर 5-6 लाख रुपया लगाई, और ओकरे बाद में यहाँ ओका छोड़बो तो कुछ ना कुछ दिए के परी भाई। अब 10-20 लाख रुपया तो दिए ही परी। तो ये तो ना होइ पाई। अब का करी बताओ? अब वह दिन तो हमरे साथे गयो रहा हुआँ, कहो कि हाँ भैया चलो। अरे तो ताने नहा कि आपन सुधर जाए। मैं सुधरे वाली ना हुआ, ठीक है, उनके कमू ना आए है। हाँ। हाँ। तो एक काम करो। का? कुदार दे दियो घरे। हाँ। और ओकरे बाद में यहाँ जाओ ससुरार अपने, एक बाजी फिर से देखो काव कहा थी। अब फिर जाए, ऐसे मुँह लइके फिर जाए, कुकुरवन निहाय थुआ दती। अरे हम कहा एक महीना के बात होइगा भाई, अगर कुछ रिस गुस्सा रहा हुई तो शांत होइ गई हुई। वो शांत ना होई, हम जानी था उनके घराना में है का। जाओ, जाओ, एक बाजी चला जाओ। अब बेहईपन जाई, हाँ, फिर। अरे, अब अपने परिवार के यहाँ लावे में यहाँ कवन बेहईपन? ठीक है, और का, जाए थे, चला जावे। जाओ, आयो तो बाद में का कह लियो, अब एका छोड़ दियो। हाँ, के जाने मेहरुआ के भेज दे तो ले आए, तो वो बढ़िया से बीन ली। हाँ, तो खोदे वो बीनी। हाँ। आओ, चलो। चलो, चलो। का भाभी, तोका बिचारत हूँ, कहा दिन फेंक दियो, खराब होइ गए बाटे। अरे नाही बहिनी, कुलिहे थोड़ी खराब भए। तब बीनो एक एक ठो। दे निका निका बिचार ले, जौन खराब है तौन बहाई दे। कही था ना। का कहत है? फोन करे रहे। फोन किए रहे? हाँ। तब बतुआने ही हो? बा फोनवा नहीं उठाए। बतुआओ ना दहिजरी पूतन से। नाहीं बतुआने हैं। तब से बहुत फोन लगावत हैं। हाँ। लगाओ दे फोन, उठायो ना। हाँ, ठीक है। हाँ। तब का करबू, एका निकोल के, या देखो मरा है। अरे, ये नीक है, और जौन निका निका ओका बिचरवाई ले हाले है, और जौन खराब का है, तौन फेंक दियो। अब लहसुन के पाती होइ गए है, तब तुहूँ का निकावे का? अरे, होए तो गए है, निकल भाई, नीका है लहसुन, तो कहाँ फेंक दियो का? चलो भाभी, ओका बाद में पकैली था। नमस्ते भौजाई। हाँ, हमें देखते ही चली गई, का बात? ए, इधरिया आओ, ए मलकिन। काहे चली गई भाई, आखिर एकदम गुस्सा? अरे आइबो। का हुआ? बैठा हुई। का है, तोहर गोड़ पूजी बैठ के? का हुआ? हम आए तो काहे उठ के चली गई दोनों दिन? तब का करी हियाँ बैठ के? जब तोहार हमार रिश्तवे ना है तो हियाँ बैठ के का करी? ऐसे रिश्ता खतम होइ जात है? तब कैसे खतम होत है? दोनों जने आए रहे तब तो बड़ा तोप बना रहे हो, चिल्ला गए हो कि जाए थे स्टाम्प पेपर ले आई तो का ले आई। अरे भाई, कहे ना, गुस्सा में है, सभे कहत है अपने परिवार से ना। तब कहाओ, हमेशा गुस्सा ना ही चला। अच्छा, वो सब छोड़ो, दुनियादारी ठीक है, तैयार हुओ, चलो। अच्छा, ना तब्बे हम मालिक रहे, ना अब्बे मालिक है, ठीक है? हाँ। भाभी हैं, उन्हें से बतवाई लियो, जौन कहिए वो तवन करब। अरे, तो उनसे हम जब बोलेन नमस्ते किहन, ना कुछ बोली, ना चाली, उठ के चली गई। तब आए रहो दोनों जने, उन्हें चिल्लान रहे हो, तब रिस के मारा नाहीं बोलत ही। अब गई हुआ, देखो, हुआ बैठी। तब का करें, बैठी ना रहें। तोर मुँह देखे आए के? अरे तो हमार मुँह इतनो खराब ना है, ठीक है? खराब ना है। गोहराओ, गोहराओ। हम नाई गोहराब, तुम गोहराओ। हमरे गोहराए ना आई है, जब हम बोलकारे ना बोली तब का हो? तू ही गोहराओ। जाओ, चला जाओ, भेजिहैं ओजिहैं नाई, ठीक है? अरे, ई कवन बात हो भाई, ना भेजी? हाँ, तब का? गोहराइबो? सुन लियो भाभी, हे, देखा तो ताकत नाहीं, गुस्सान ही बहुत तेजे। अरे, तो उन्हें हम कौनो गोली मारे हन? अच्छा, चली आओ, इतना बोलावत हिन। आवत ही। का हुआ बहनी? अरे कुछ कहत हैं, सुन लियो। चलो ते बाहर चलो, बैठो भाभी, सुन लियो कुछ कहत हैं। कहत हो? कहत रहन भेज दियो। नाहीं हम भेजब। ई का है? ऐसा का और काहे नाहीं भेजब? अरे चलो, वो गुस्सा में यहाँ रहा गया रहा, बोल दिया गया रहा भौजाई, वो सब बात छोड़ो ना, तोरे फोन उठाओ ना, बतुआओ। तो हम फोन का करी तहार उठाई के? अरे हमें तहरे खिया इन्हें भेजइ ही कि नाहीं है, ठीक है? ये कौन बात हुई? मने शादी ब्याह, शादी ब्याह भय रहा तब का हो? तू चाहे जब मर्जी हो तब चाहे जौन कइ डारो, जब मर्जी हो तब भगाई दियो। नाहीं तो भगाई काहे, कब भगाएन भाई? अब दुइ चक्कर तीन आइन गई ही। ठीक है, भगाए ये तीन चक्कर में तो जान मिला। अच्छा, अब ना गुस्सा में कुछ बोला जाए, भेज दे भौजाई ना। अब बहुत काम बिलान जात है सब घरे। काम है तब जाओ, दूसर शादी ब्याह कइ लियो, काम करवाओ पान, हम तारे खिया अब ना भेजब। अरे ना, ना भौजाई, यस ना करो, ठीक है? भैया हमरे हइन बाहर अभी, हाँ। वो अभी कहत हिन ना भेजो तो कैसे भेज दी हैं? अरे भाई, 4-5 दिन के टाइम लेन हा कि 4-5 दिन में व्यवस्था हो जाए, ओकरे बाद एक महीना होइ गवा। अरे तो हमरे मालिक लगाए रहे फोन, हाँ। किहन ना बतिया, ठीक है? हाँ। कहीं नहीं वहाँ भेजही के ना आई है। ये कौन बात हुआ, ऐसे अपने मन से है कि ना भेजी हैं? शादी ब्याह भवा कि वैसे कोनो भाई हम आए हैं आने? अरे तब उनके बहिन हुए। हाँ। अब वही जनी है, अब ये जनी है, ठीक है? वो नाई भेजी है तो नाई भेजी है। अरे ना भौजाई, ये सब ना करो, ठीक है? देखो, नात रिश्तेदारी लाग है, टिन्न पुन्न हुआ करत है ऐसे। अरे इहो में टिन्न पुन्न ना हुआ चाही कि जौन आवे तौन झोंके रहो पकड़ के। अरे अब वो सब गुस्सा में रहन, बोल दिया गए रहा भाई, दुइ तीन चक्कर तुहूँ ऐसे बलाए बलाए के कहे कि हाँ ना भेजत तो तब गुस्सा लाग गए रहा। तब वहाँ गुस्सा लिहा बैठा रहा भैया, तब का करे आया हो? अरे अब ऐसा सब ना करो भौजाई ना, भेज दियो। तहरे हम तौतियाने और तहरे तौआने हम भेज ना पाए, ठीक है? मने भेजबो? भेजबे ना करब। ई गलत बात है भौजाई, ऐसा सब ना करा जात गलत है का सही है तो हमें बताइए। चला जाओ चुपचाप से, चला जाओ। मने ई कौन बात हुई कि चुपचाप से चला जाओ? हाँ, चला जाओ। अरे ऐसा सब ना जब नाई भेजी है तब का हो? अच्छा ठीक है भैया, अब तो जाओ अपने घरे, हाँ? हाँ। और मालिक से फोन हम बतवाई लेबा, और हाँ। वो कहिहैं तो भेज देबा। ठीक है भौजाई, और का बतवाई लियो तो हमें बताए फोनवा कइ के का कहत। ठीक है, जस कहिहैं, हाँ। तो हम फोन लगाई बताई, अगर भेजे कहिहैं तो बताई, नहीं भेजे कहिहैं तो बताई, ठीक? ठीक है, और का? ठीक है, जाइत। ठीक है, जाओ। ठीक, नमस्ते भौजाई। नमस्ते। आखिर भवा का अम्मन ई चलत ना आई है। फोन लगाई, फोन लगाई प्रधान के लगे, तब बताई कि नल खराब होई गए का, आदमी भेजो बनावे आई के। का चक्कर में बाझा हो भैया, जब उ नाई चलत है तो बेकार में तो रोज ओका चक्करा करत हो। ओहो, तो चेक करे के परत है भैया, हम कहा होई सकत है पानी वानी छोड़े हुए। अरे तो हमें लागत है कि चैनवा वैनवा सब गिर गवा अंदरवा। चैनवा हमें लागत है उतर गा है। हाँ। प्रधान के लगे फोन कइ दी, कह दी कि नला जौन लगवाए रहा तो खराब है, कहूँ कारीगर भेजो का बन जाए। हाँ, हाँ, कह दियो। का भा ससुररिया गए रहा? कुछ दाल ना गली भैया। काव कहा थे? अरे अब का बताई दी काव कहा थे, वैसे तो डायरेक्ट जवाब देते, कहा थे अब हम ना भेज पाए, अलगे भेजब। ओहो, ऐसे अलगे भेज दे है? अब भैया का बताई, बहुत परेशान कइ दिहिन सब। हाँ, अरे हम पहुँचन द्वारवा पहिके कुल उठ के चल दिहिन हो दोनों मिली। अच्छा। हाँ, खटियो बैठी रहे, पता नहीं का लहसुन सान वो मतलब बिचारत रहे। हाँ, हाँ। ओकरे बाद में हम जैसे पहुँचे, बोरा वोरा उठा के लेके चल दी। एतना देख के जरा थी। अब वैसे है ये। तब तू कहो ना कि मने रिश्ता कायम रखे कोई तो भेज दियो, अगर कायम ना रखे कोई भाई तो फिर अब का बताई। अब ऐसे जबरदस्ती बतवाई, हाँ। ऐसे कहा बस और भड़क जाए, कुल मिली बोले के राजी नहीं रहे, कहा कोनो मेर बोली। ओकरे बाद में यहाँ जवाब देत रहे डायरेक्ट, कोनो मेर हाथ गोड़ जोड़ेन है, तब कहत रहे कि अब अपने मालिक से पूछ ले, मालिक हमरे कहत रहे कि अलगे शादी ब्याह कइ के भेज देबे। अब पूछी था उनसे का कहत तू बतवाई ना पाए होई यार, तू बतवाई ना पाए होई, थोड़े पनियावे के चाहत रहा। अब कवन मेर ओकरी हाथ गोड़ कवन मेर जोरे पे इतने पर राजी होइ गए, बहुत है। हम तो कही थे ना कि एक बाजी चला जाई और देखी, समझाई बुझाई, कहि दी कि दिमाग खराब रहा तो गलती में यह कहि दिहन ना, कुल भाई भेज दियो, आपन परिवार हम लइ जावा चाहित है। हाँ, होइ सकत है मान जाए। तब चला। ओके भौजइवा थोड़े नक चढ़ी ही। ऊ ऐसे है ये। हाँ। अब मलिकाना है घर में है, तब काहे ना रहिहैं भाई? तो हम काल चला जाइत है, आए? हाँ, चला जाओ काल। घर के जौन काम है, तू देख लिहो। हम देख लेबे। और काल सुबेरे सुबेरे हम चला जाइत है। चला जाओ। ठीक है, चलो प्रधान के लेके फोन करे दिए थे, अब इहे बनवाए दे। ठीक है, ठीक। यह देखो, चुरैलन खातिर झोटा खोले ही। अरे राम। नमस्ते भौजाई। आए? अरे सुनो। नमस्ते भौजाई। नाई सुनाई दिया था? हे भौजाई, पाए लागी। अरे हम चूतिया उतिया देखाई थे का तुमका? चूतिया? हाँ। चूतिया काहे देखा? मने पैलगी किहन, नमस्ते किहन, बोलते नाई हो। रिश्ता कायम नाई रखे के का, बताओ हमें तू? कौनो चीज के रिश्ता? कौनो चीज के रिश्ता? अपने नंदिया का यहाँ तू अपन के रखे रहबो का? यहाँ रही हमार नंदिया। यहाँ रहबे करिहैं भाई, अब का जांगर पेरत ही दुनिया भर, अब अपना ऐश से सोवत ही, देखे न हमें झाड़ू लगावत रही, और तू अंगड़ाई के निकरी रहा, तब उठियो हमें लागत है। तब का करी? का करो ना, भेजो भाई। देखो, हमहीं अकेले नाई घर के मालिक हन। तब के मालिक है? अपने मालिक से बतवाने न है, तो वह लावे और लइ जाए कहिया, उन्हीं जान पइहैं, ठीक है? अब ऐसे तो उनसे बतवाने न है, कहिन भेजब नाई। नहीं भेजब? हाँ। मने ये कौन कायदा कानून होत है? जब ब्याह शादी कइ दिहन तब जिंदगी भर अपने घरे रखे रहिहैं? जौन मेर का उल्टा दोनों जने बोल के गए रहा ना, सारा बतिया बताए ना। अरे, अब उ दिमाग खराब रहा, नाई भेजत रही हो, तोहरो सब तो उल्टा बोले, तो हमहू उल्टा बोल दिया, तब ना तू कम हो ना हम कम हन, केहू ना केहू कम होए के परी ना। कम होए के परी तो चलो हम मान जाबे, लेकिन उन्हें माना बहुत उ लाग जाए, ठीक है? गांव समाज तुहका ना थूकत है कि नंद के यहाँ बैठाए ही लागत है, घरा से ना रिसा बासी होइगा। गाँव गढ़ियो के जानत है कि कौने लायक है घरा वाले। गाँव गढ़ी का जानत है, मने अपने हमारे इज्जतिया जाई तो तोहर इज्जतिया ना जाई? तो हमरे घरे कौनो चीज की कमी है, उनने खाए पिए में दिक्कत भवा कि ओढ़े में यहाँ दिक्कत भवा कि कपड़ा ना पाइन। बात ई है कि अगर इंसान का कमी ना रही, तो नैहरे वो बैठा ना रही, ठीक है? अगर घरे कौनो चीज के दिक्कत पड़ी, तब्बे तो इंसान नैहरे बैठा। अच्छा, तो चलो ठीक है, अबहीं तक तो कमी हमें बताई ना है, तो तू गोहराओ, हमें कमी बताओ कि कमी है का? उ ना होए कौनो चीज के दिक्कत, तब्बे तो हमरे लगा परी ही ना। नैहरे में केका नीक लागत है कि चली घर कुरिया छोड़ के अपन नैहरे में बैठी। बुलाओ उन्हें, हमहू सुना चाहित है भाई कि कौन कमी है, उन्हें गोहराओ, गोहराओ, अंदर गई, गोहराओ। अब गोहराइबो? कहाँ गई बहिनी? ए! या तो निकरी आओ तो बहरवा। बगुलिया कहाँ हिस रे? बाहर आओ। यही मेर बोलत हो, तब्बे नाई जाए कहत हो। अरे अब हम जेठ होई तो उतना तो कहि सकित है। का हुआ? एका सही से नाई ओढ़ पावत हो? घूघूट काढ़ ली का मन? हाँ, घूघूट काढ़ लियो। तहार जेठ आए हैं। हाँ, चलो ठीक। हाँ, चलो ठीक है। का भवा चिल्लात हो, तब से सुनित है। का देख ले कौन मेर के बोला जात है, अब इन्हें कायदा कानून ना सिखाइबो। गुस्सा में ही भैया। कि अपने से बड़े से कौन मेर बोला जात है। मानी तो निकला वैसा ही तो गुस्सा में ही। गुस्सा में तो ही, यह गुस्सा इनके ना चल पावत है हुआँ घरा भाई, अब ये गुस्सा में ही तो इनके नखड़ा हम सहे लीत है, और घरे होती तो ना सहित इतना नखड़ा इनके। तब इसे तो जात ना तो तुमका के कहा था सहाय के? हाँ। जैसे शादी ब्याह भा है, वो सही तो नहीं। वैसे ही है। और का? तो नहीं चलइबो, वो तुहका ना चलइहैं। चलाओ, चलाओ वाली कोनो बतिया ना है। हाँ। हाँ। काहे नहीं बात है? तब तू नखड़ा के बात करत हो। चलो सुनो, तहार भाभी कहा थी कि कमी है हमरे घरे, तो कौनो चीज की कमी है तो बताओ तो। तू ना जान पाइबो कौन कमी। लियो, अब हम जान ना पाई। दुई परानी के बीच में तू नाई जान पाइबो। अब उन्हीं दुई जने जानत होइहैं कि का हुअत है, का नाई हुअत है। बतइबो? ठीक है। आखिर जब हमसे बतइबो ना, तब कैसे हम समाधान करब भाई? जैसे अब तू ही बताओ। मारे, गरियावे, हाँ। तो नाई बोल पावत हो, हियाँ आके चिल्लात हो। अब घर ही मारे। मैं ऐसे बात नहीं करत है। कब्बो तू हमसे बताए कि भैया। अरे तू सब जानत रहो। हैं? हम सब जानत रह लियो। का बाबू, हाल ही हाल है, भीतरी मार बहरिया जाने। अच्छा, तू नंबर दियो अपने आदमी का, हम बात करब उनसे। नाही, रहइ दियो, उनसे ना मतलब। लाओ नंबरवा दियो भाई, उनके मुँह में ना जाओ। ना दियो भाभी। आगे चल के तुही दिक्कत होई, ठीक है, 4-5 लाख रुपया फिर लगइबो। ठीक है। वही तो बात हम सोचित है। चुप, चुप। 4-5 लाख रुपया लगइबो एक्स्ट्रा, तब इनके शादी ब्याह होई। और हमरे सब जब ना छोड़ा तो कैसे शादी कइ देबो इनके तू वाला? ठीक है, हम ही जब तक रह पइहैं नैहरे, जब तक इज्जत से करिहैं और खइहैं और परी रहिहैं। अच्छा, तू नंबरवा दियो, नंबरवा दियो भैया के, लाओ नंबरवा दियो। मोबाइल नहीं चलावत है। अरे, तहार दिमाग खराब हो, मोबाइल नहीं चलावत है, तू कल में बतुआत है, तब तू का करे मोबाइल चलावत है भाई? चलाए थे भाई, नात बात के फोन आवत है, वो मोबाइल नहीं चलावत है। एके मतलब तू कहूँ अलग बतुआत होबो? अरे हाँ, देखो, गलत शब्द ना बोलो। इल्जाम ना लगाओ केहू के ऊपर, ठीक है? देखे तब बोले। नंबरवा नाहीं देबो? नंबर नाहीं दिया, अब जाओ, बहुत होइगा। हमरे भैया के लगा है नंबर। सुबेरवा सुबेरवा का का चल दिया है? गुस्सा लगा। अरे, हम बोला ना। हम कहेन कि सोए के उठेन है अपने घरे, और चाय नाश्ता करी तोहरे घरे। हाँ, यहाँ लाग भई गए। तो अब हियाँ देखें तो भाई सबका मुँहे फूला है गुब्बारा खतिन, क्यों बतिये करे राजी ना आई। ये बोले और तो तुम्हें चाय नाश्ता के पूछी, जाओ अपने घरे। दिमाग खराब करके बैठे ही सुबह सुबह। चलो भाभी, अपन काम करो। बयार चलत है तना कस के। संझा फूँक दी बयार पटाई तब। हे भाभी। आय बहिनी। तू खेतवा में का करे आई हो? सोचन है कि चली यहाँ कुल फूँक दी जरी जाए। तो अबहिन ना फूको, बयार इतना तेज चलत बाटे, संझक फूक उठी। तो बैरिया है तो देखी थे कि चलत है बैरिया, का करी, संझक फूकी। हाँ, ठीक है। लेकिन एक ठो बात बताओ, तू भेजही नाहीं कहा रही हो, तो का हाँ हाँ भर ली हो, फोन लगा रही हो उनके लगा। का करे बहिनी, तारे भैया से बतवाने न। तो भैया का कहे? तब वो कहिन है कि धई दियो दिन ठिकाना और रिश्ता बनाए बनत है, और अगर बिगड़बो तो बिगड़ जाई। हाँ। और कहूँ अंते करिहैं धरिहैं, तो शादी ब्याह जनते हो, एक छोड़ो दूसर करो, उहू से बेकार मिल जाए तब का करबो? और फिर झगड़ा लड़ाई हुई तो दुनिया भर के ताना बोली मरिहैं कि बताओ बियाह हमरा छोड़ के आई सगही बैठी ही। नहीं बोली, बोली, बोली। ठीक है, जौन तोहरे लोग का मन का है, जौन करो, का बताई। तब यहाँ कुल हमहू सोचन ना कि लाओ फोन उन कइके बताई दी। हाँ। तब सोमवारो के बतावत तो रहीन। बताएन ना हम। ठीक। और फिर अब की खेवा माफ करे दी था ना, दोबारा कहूँ यही में तंग तरास करिहैं, तो फिर जौन मेर कहबो तौने मेर होई, ठीक है? ठीक है, समझाई दिहू लेकिन कायदे से। तब वैसे भेज देबे, समझाए बुझाए भेजब, और अगर ना मानिहैं तो फिर वही जनी हमका काम जानी। ठीक है, चलो घरे तब। ठीक है, चलो और का। देखा तो कुकुर छितराई दिहिन ही, एका नाई नहीं बिलगात है कि एका बाल दिए। ए भैया। का हो? 500 रुपया दियो तो। का करबो? तेल डलावे के। ई 500 रुपया हम तुका घूमे खातिर ना दे पाई भैया, और एका नाई बिलगात है कि एका बाल दिए, कुकुर छितरावत है। अब एका जेका बाले वाले के है, हाँ। अब उन्हीं अइहैं तब बलिहैं। का कहा चाहत हो? दिना धरिन। अच्छा। तब और का, जाइत है लावे। तब तू पहले काहे नहीं बता रहलियो? 500 जाओ। परसों ही हमरे लगा के आ रही। अमर मिठाई लाई लिहो, बेइज्जती ना करवायो। यही पाए तो अब जाइत है 200 रुपया के तेल डलाई लेबे, हाँ। और 300 रुपया बची मर मिठाई ले लेबे। तब ठीक है, जाओ, जाओ जल्दी जाओ भाई, और दिन अजोरे पहुँच जाओ। ठीक है, ठीक। ठीक है, ठीक। अरे का है भौजाई, निकरबो? बड़ी देर होत। ओ भौजाई, का भाई, कितना टाइम लगाए देत ही? अरे कपड़ा उपड़ा पहिनत रही। कपड़ा का बार बार झारेन रही। अब देर ना करो भौजाई, फोन आवत है ना, बड़ी लेट होत है। अबही तो कपड़ो ना पहिने ही, सलवार समीज पहिने खड़ी ही। अरे भाई, तो कह दो कि चलिए यहाँ से, ओकरे बाद नौके घरा पे यहाँ साड़ी वाड़ी वहीं पहिन ले। अच्छा, ये बताओ। हाँ। भेजित तो हन। हाँ। लेकिन कौनो बात के हम शिकायत ना पाई। देखो भौजाई, शिकायत हमरे तरफ से कब्बो ना पइबो, ठीक है? उन्हीं टिन्न पुन्न मारा करती भाई, तो गुस्सा लागत है, तो देखो सबके परिवार में झगड़ा लड़ाई हुआ। तो अब की तो माफ कर दिया है ना? हाँ। लेकिन अब की वही थाने में फैसला होई कि जान ले। अरे भाई, कौनो कमी ना पइबो भौजाई, एका मानो हमार बात, ठीक है? उनसे तो पूछ लियो, वैसे नाजायज उन्हें हम डांटित बोलित होए तो, नहीं घर में कोई डांटत बोलत होए तो। बतावत रही सब, ठीक है? देखो भौजाई, अब तोहरेन दोनों जने हो, अब दोनों परानी, लड़ाई झगड़ा ना होत है, होत है भाई, सबके में है, लेकिन अब वही तनिक भर बर्दाश्त ही ना करत ही। अब वह बड़ा है भैया हमरे, उनसे लड़ जात ही। पटीदरिया में है एक जने काका हैं। तोहार भैया जौन बतिया बोलिन है, वका हमहू सुने हन, तब कैसे कोई बर्दाश्त कैले? अरे देखो, बड़ा चढ़ा है भाई, तो तनी भर तेजे बोलत है, उनका वैसे आवाजिए तेज है। तेज है। ठीक है, ओमहन दिक्कत ना है। और हमहीं के नाही, उन्हों को अपने समझाए दियो कि भाई आराम से रहे, तो बोले के मौका ना दे। काहे कोई बोली, कोई बौड़हा है? हम समझाया हन भैया उन्हें, ठीक है? तो अब भाई आड़े का समझाए, वका हम नाहीं जान पाए, हमरे सामने बुलाए के ही समझाए दियो। और ओकरे बाद में कह दियो कि चलिए वहाँ नौके घरा पे साड़ी वाड़ी पहन ले, ठीक है? आओ बहिनी। हाँ, ऐसे ठीक है, बैग लिहा चलो, वही घरे नौके अपने बदल वदल लिहो, ओकरे बाद में तो हुआँ गाँव में ले चलो, ठीक है? मोटरसाइकिल दिए के फोन आवत है, बहुत देर। अबे धोती वोती पहने ना है तो वहाँ है पकड़ के। नाहीं जान पावत हूँ मैं, नरचाहे फोन करत है, मोटरसाइकिल उन्हें वाला लान। ठीक है भाभी, जाए दो, तब वहीं पहिर लिया, तब चली तब। तो वहीं घर पर पहिन लिहो, हाँ? हाँ। तब जायो घरे। ठीक। अरे वही घरा रहा जाए संझवा तक, ओकरे बाद में फिर घरे निकर चला जाए। जायो बहिनी, और नीक से उससे घरे करे और खायो और रहो। ठीक, हाँ? ठीक। और फालतू किसी से मतलब ना रखियो। हाँ, लड़ाई झगड़ा बताए दो भौजाई कि ना करिए, देखो हमरे सब वश ना करब, ठीक है? इनहू ते गुस्सेड़ी। झगड़ा लड़ाई ना सुनी कि तू कही हो, तहार गलती आवही ना चाही पहली बार। हाँ, ये बात सही। और इनका लोग के गलती आई तब बताई बिना सबका बाद में। कौनो गलती ना आई भौजाई, ओकरे लिए अब ना गुस्सा, ठीक है? ठीक है, और का, जाओ, बढ़िया से इज्जत से करो, खाओ, अपने घरे रहो बहिनी, आए। ठीक है, ठीक। हाँ, और जस होई तस बतायो फोन कइके। ठीक। ठीक है, तब। भाभी, हाँ। ठीक है, चलो, जाओ। रोडवा तक चलबो ना पठवे? काहे ना जाबे? आओ तब आओ भाई। खत्म।